इतना बेकार बेकार कुल बान्हा कुल। ए भैया। के हा तू? भिखारी है, कुछ खाए ना बाटे भैया, 5 दिन से ना कुछ खाए है। अरे पहले तो अपन पेट सही करा, 5 दिन ना खा बाटा। हम का 5 दिन ना खा बाटा? अरे कुछ दे दे। हम ला खुदे ना बाटे कुछ, कहाँ हम तो का दे दे? तब ना देबा? नहीं, भाई से जा, अपने घरे जा। अरे बाटा, पता न कहाँ कहाँ चला आई हैं, हम खुदे भिखारी इसने घूमत बाटी। तू खाए ना आज? आज तोहका खाए चाहत रहा। चला ठीक है, बैठ। कहो छुच्छीलाल, केसी बतलात रहा? अरे मालिक, एक भिखारी आए रहा, हाँ। वही भगा दे हम, मांगत रहा। तू हमरे घरे, तू के है भगाया? बुलाओ ओका। ओका बुलाई? हाँ, बुलाओ। भगा देने। ए भिखारी हे, यहाँ आवा, हमरे मालिक बुलावत हन, आओ तोका। पता न का भिखारी बुलावत हन। कहाँ है मालिक? मालिक तो बैठे हैं, चला। पता न कहाँ बुला ले। मालिक, हाँ। यहाँ आ गए। का हो, का बा? ये हम इनसे भीख मांगे आए, कहे कुछ दे, बहुत दिन भूखा ना है, तब ओकरे बाद भगाए दे। कहो, तू नौकर है ना, नौकर के नहीं रहा, मालिक जिन बना। अरे चला जा तू यहाँ से, ऐसे भीख मांगे, बस। के भगा दी मालिक? अरे हमार घर है, हम जौन कर भगाओ, देख के तू नौकर है, नौकर नहीं रहा। चल जा, समझ नहीं आई। ये दिन में कमाई नहीं सकते। चले कतो केहू के फरुई सरुई करे, धान सान पीटे तो 5 रुपये मिले।